हेलो, हाँ सेक्रेटरी साहब, ठीक है, ठीक है, रुका, अबे हम कहूँ पंचायती आई, निपटाइ दी त आवत ही। अच्छा। ठीक बा, ठीक, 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 ठीक। प्रधान, राम राम। जय राम, जय राम दादा, और ठीक है? हाँ, और भले हक्का सा, हाँ? सब भोकन के दुआरे आके बैठा। अरे हमका बला रहे, एक ठे कौनो मामला रहन के मेरे डाँड़े कनी। हाँ। एक जने हइये ना, एक जने बाटेन। अच्छा। तो कौन पंचायत करी हमें? तब तो का करबे भैया, हियाँ दुनिया में रोज झगड़ा है, सबे करत रहत ही। प्रधान इनका सब निर्णय काहे ना करा देता अब है? भाई भाई न समझ पइहें तो रोज वही जोते रहिहें, दाव जोते रहिहें। हम कही तो इनकर सब एक जवान हो, अपन वसीयत करवाइ लें, अपन आधा आधा दुनो जने लइ लें, काहे भाई लड़त हैं, का ई जमीनिया लइके चला जाइहीं? अरे ना जानता, मलाहे चमारे के इहे सब सहूर है। अब सब लड़ के रुपया थाना पे दइ देंगे, तहसील में दइ देंगे, खाए बिना मरत रहिहें और बड़े वाले लोग आके मजा करिहें। इतनी उमर बीत गई प्रधान, आज तलक हमसे कोलिया तरे की चला गए, कबहूँ झगड़ा ना भा। आज देखत है वहाँ कैती बांध देत हैं, काल देखत है वहाँ कैती बांध देत हैं। हाँ, हाँ। ताव में बतावा, जौनी ओर चाही तौनी ओर पूरा एकदम जामे लगा मनई मनई का चिचोरे दे कुदिनवा डारे बा, उहे हाल यह है। अब का बताई प्रधान, बतावा, आज इतनी उमर बीत गई, अब नवा नवा लवंडी सारे कौने कौने मेल का काम करता है, कुछ समझाई में ना आवता है। और भले ओले हाँ? हाँ, एकदम भले ही प्रधान। चला ठीक है, देखा। कहत रहे प्रधान, हमार लहाय देते हुए पिलसनिया। पिलसनिया? हाँ, बड़े दिन से रोक दे आए, सरवा कजनी का मांगत है, जब जब जाए तो कहा तो उनके लगे चला जाओ, उनके लगे चला जाओ, बहुत दौड़ावत है। केवाईसी ना कराया का? प्रधान, आधार कार्डवा में नंबरवा ना फिट भी है, करवा देता तो हो सकत रहा, मिले चुप रहा, छोट छोट बात करत है। सवेरे लेके चला आया, पंचायत भवन पर दे दिया, तुरंत सही करा दे। ठीक है प्रधान। पंचायत साहब खुद एक्टिवेट करती है। ठीक है, फिर प्रधान जी हम भैया लिया के पहुँचा दी। हाँ, ठीक है, पहुँचा दिया। हाँ, वही नंबरवा ना चलाई, ई कैसे चले? कौन नंबर? फोनवा नंबरवा में ना जुड़ा, वही बरे आ ना देता है। तोका जाए के परे बरौसा जुड़वावे। अच्छा। चाहे कामतागंज चला जाया। अच्छा। ओमे एक्टिवेट कर दिया ना। हाँ। तो ओकरी बाद ओमे एक ठे ओपीटी जात है। जैसे आपन दे के ना करवा देबे। लेकिन वहाँ औंठा लगावे के परे एक्टिवेट करे बदे। अच्छा, ये सही। आपको जाए के परे हुआँ। बिना औंठा काम न होए। नहीं, ना होए। चला प्रधान, ठीक है, फिर जैसे होए बताया, हम भियान लेके आऊ। चला ठीक है, और बढ़िया बा? हाँ, सब बढ़िया बा, इनकर पंचायत का ही न पउबा, इनकर पंचायत हम जानते हैं, क्रिया का ना आवे। अब की अवसवा वसवा भर दे। ठीक है प्रधान, अब सब आप है, सबके दुआ है, चाहे भरा चाहे छोड़ा, अब तोहरे सबके दीन है, अब का नहीं, नहीं, जौन रहा तौन दीन गए के, जौन अभी सर्वे चला रहा ना, हाँ। ये हमें आपको सबके जितना बाकी रहा ना, हाँ। एक्कौ जने के छोड़े ना ही। सेक्रेटरी थोड़ बहुत गड़बड़ो रहा ना, सेक्रेटरी जौन छोड़ दे रहिन, ओका अपनी मोबाइल से कराई दीन। हम तो जानता है प्रधान, अब की वही यहाँ पंचवर्षी में तो नाहिन मिले, जौन हम आवास भरे, अगले पंचवर्षी में मिले। तो अगली परसों नहीं, लिखा पढ़ी सही के चाहे जे प्रधान रहे। 3-4 महीना तो बचैबे। 4 महीना बाद एक किस्त आ, 10-20 कॉलोनी आ सकत है, वो में के के किस्मत आगे आई जाए। अच्छा, आए? आए, आशा बा? आशा बा, आए। चला प्रधान, तब तोहरे ऊपर भरोसा इतना बहुत हमहू करत है, अब की बार आ जाते का कमरा बनवा ले, ना है का वन ससुर कमरी कमरा के लाई के जा। कमरा का गारंटी है, वोट चाहे जहाँ दे, लेकिन कमरा का गारंटी है। ठीक है। भाई, बहुत विरोधी जीत जाए हमार, तो भले जैसे तो हमार तो दोस्त या दोस्ताना बा, हाँ। मान ला हम हारिन गए, हाँ। तो अगला आए काट दे, कहे सर, वो बहुत कूदत रही ओकरी प्रधानी में। हाँ। तो ये सब भले हो जाए, बाकी गारंटी है कॉलोनी के। अच्छा। ठीक है प्रधान, चलत है। चला, जय राम। जय राम जी। चली भैया, इनके घरे केहू मिले उले ना, हम चलती अपने घरे। एक भाई मिले, एक भाई मिलबे करे, कौन पंचायत करब हम? का जनी कहिया ये निमहुर काटा छुट्टी हमार मिले। जब फोन करे तब कतो पैसा नाई ना हमरे लगे, लगावे के कहब, कोनो माई के पीछे उड़ाए दे, लेकिन हमका न दे, मंजूर है। पता न का एकरे मन में चलत बाटे 2 साल से, हम नाई समझ पावत ही का करी हम। हे भगवान, एक ठी इनके सबे यहाँ मूड़े क हमरे जान ला एकदम दर्द बन गया। का भवा तोहका? हमका का भवा? तू कहाँ छुछुआ का आवत ह? छुछुआ के ना आवत ही, भौजाई अउ भौजाई की तरह रहा। ज्यादा हमरे ऊपर हक जता उ ना रखा, बताए देत ही। अच्छा, तू देवर है, देवर की नाई रहा, औकात से ज्यादा जिन बोला, बताए देत ही। एके मतलब माँ बियाह ना भटे कुल हड़प लेबू। हमार आज बियाह ना भटे, बियाह तो होए। कैसन हड़प? जब जगह जमीन हमार है तो कैसे हड़प? जितना तहार है उतना हमरा बाटे। कैसे तोहार आटे? हाँ, दादा लिख के तोहरे नामे चला गए अकेले का? नामे ना लिखा है के मतलब हमार है ये ना हो, तोहरे कुल आटे। हम लेब तो आधा से ज्यादा ही लेब ना, अतना लेब। कैसे लेबू? जितना तू लेबू उतना ओतना हमहू लेब, अँखिए में। अरे ज्यादा बोले जिन, बता देत ही। हाँ। एका जिन डराए जिन, हम मेहरारू जात हई। हाँ, हमरे अंदर पावरो बहुत है। हाँ, त हमरो अंदर पावर बा, मनसेधू हई। कुछ ना होया तू। हाँ, हम तो सोचे रहे हैं तोहरे मेहरारू के अच्छा अच्छा गहना बनवाए के रखब, बियाह गौन ठाट से करब, गाँव वाले कबो बियाहे ना करब। अरे तू रहइ दे, हमें करे के हम आपन कइ लेब, जानती है? अच्छा। हाँ, जा कइ ले, जा कइ ले, दू ठी घुचुल्ली में जाओ, कमाए खाइ ले आया आपन। हाँ, एक बित्ता हमार एतना रहे, तेनके चार बित्ता रहे। एक ठी प्रधनवा बाटे, ओका इतना दिन से कहती फैसला कइ दे, लेकिन ओकरे अउरे ना समझ में आवत बाटे। रुका, हम आजे जाती प्रधान बुलाए के लेके फैसला करिहे। हाँ, हाँ, जा, जा, टिनिक के जाता है ना, जा। अगर प्रधान हमरे ओर से ना बोले ना कि उनका वोटो ना देब। आवे बा त बताई थे। हमका चाहे जैसे फैसला करे पड़े, फैसला करिहे। और ज्यादा करिहे ना, घूसो दे देब। प्रधान चलो करत हन घूस से। आवा, आवा तू, जा टिनिक के गा है ना, बताई थे तोहका। के जाए इतनी दूर? लाओ प्रधान के लगे फोने लगाइ दी। हेलो, हाँ प्रधान। हाँ, बोला। कहत ही हमरे भौजी गरमान यहाँ और एक बित्ता के जगह चार बित्ता लेत यहाँ। अबे अब उहीं त रहे कि तोर का पता ना रही कहाँ रहे तै। का बताई, हम घरे थोड़ा जंगले आए, देखे कच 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 नाधे रही, कहे ये कहत नहीं एक बित्ता के जगह चार बित्ता लेबे, हम रोकत है, कौनो दिन मूड खराब हो ना, मार देब, अगर भैया तोसी कुछ कहबो करिया, फैसला करे जिन आया, बता देत ही। नाहीं, मारपीट ना करत जा, लेकिन यार, जब हमारी तोरे तो को पता ही ना रहा, अब धाय धाय तोरे घरे पंचायती करे आई। अरे यार प्रधान, तुहू जानता हमार बियाह ना बाटे, का हमार उतना हिस्सा ना हो जितना उनका आटे? हिस्सा त बराबर है तोरो और बराबर है। तो काहे को ज्यादा ले कोशिश करती हैं? ज्यादा कैसे ले लेंगे? हाँ, हमसे कहत नहीं, हम चार बित्ता लेबे। हमरे गुस्से लागत बा, कौनो दिन मार देब तो फिर देखे, तब आवत है। मारपीट ना किया, बराबर हिस्सा देवाऊ हम। चला ठीक बाटे, आवा। ठीक बा, आवत ही। ठीक बा। का बे मोटुआ, हियाँ का करत है? पैरा समकियावत रहे। पैरा समकियावत, हाँ? हाँ। अरे कहती भौजी कुल जमीनिया चाँप के ले लेत यहाँ। तू कुछ अपने बारे में सोचत हा? का सोची, छोट भरे कही, जेकरे में खाए के पाऊ वही में रहा। अच्छा, जेकरे में खाए के पाऊ वही के में रहबे? तो चला ठीक है, अब की साल हमहू बियाह करते हैं। हमरे में रहा, आपन जमीन हमरे देहा। और कहत यहाँ ना, चार बित्ता चाप के ले लेत यहाँ, तोहरे में से दू बित्ता, दू बित्ता हमरे में से। और हुआँ आरी जमीन देखत हा, कुल लेके भाग जात यहाँ। कैसे ले लिए? तू सदिये कर, हम तोरे में रहब ना। हाँ, तो हमरे में रहे। प्रधान के बुलाए, यहाँ आज फैसला करे। और हमरे तरफ से सारे बोले ना, बहुत मार मार, बगैर ओकरे तरफ से बोलबे, ठीक बा? अरे, रोज पंचायत, रोज झंझट, सवेरे ही परेशान हो गया एकदम। बतावा, इतना देर होइ गया, गए गहा प्रधान खिया, पता ना का करे लागेन। प्रधनो ऐस न होए, मूड़ी आदमी अटे बदल जाए त का होए, हमार तो वाट लाग जाए। अरे आवत तो हाँ, के आवत बई? ए मटकत की आवत हाँ? आवा निमहूर काटू, आजे तोका बताई थे, बहुत बड़ा है ना, बताऊ जावा तू। प्रधान का बुलाए ही? हाँ, हाँ, देख ले तो प्रधान का कहत हन, का डरा, हम डराइत नाहीं प्रधान का। आवते होइए, आवत हाथ फरियाइल हूँ। हाँ, हाँ, फरिया लेबे तुहू से और नहू से टकलाहू से। आवे तो दे पहिले। एक अंगूर निकारब, जितना लीन है ना, कुल लेब। कैसे लेबा? प्रधान आओ गेन, प्रधान आओ बैठो। आवा, कचर मचाए हट गए। प्रधान जी नमस्कार। नमस्कार। और सब ठीक बा? हे मोटू, जा कुर्सी ले आओ तो। जाओ, हुआँ कटहरे तरे कुर्सी है, जा लेके आवा। जल्दी से अच्छा, आवा। कुर्सी मंगावत हम। बैठा प्रधान, बैठा, हमरा जान दा गरीबे घर में इहे खटिया उटिया मिले। खटिया ना, कुर्सी मंगाए ही। हाँ, राजा महाराजा घरे खोई गया ना, कुर्सी मंगाए हा तू। अब तुहिन बताओ प्रधान, हमार छोटका भाई मोटुआ, ऊ कहाँ जाए, हम कहाँ जाब? कुल नहीं लेनी है, तो हम सब कहाँ जाब? ई बताओ प्रधान, इतना छोट छोट रहन जब आए हैं हम, हाँ। पाल पोस के इतना बड़ा कर दे, आज हिस्सा मांगत हा। अब पढ़ाई लिखाई कहाँ, और खर्चा हमार ना लाग बाटे। जय राम प्रधान जी। जय राम, दादा, जय राम, दादा, कुर्सी पे बैठो। बैठो, बैठो। तो फिर आ गया, तो भाई ना आ गया, कई पा, भाई फिर आ गया। अरे, फिर बुला लिहन तो का करी? हाँ, तो कैसे तू कैसे हमरे दुआरे आए हैं? अरे, कैसे? काहे के ताई? न्याय चाहिए हमका प्रधान, हाँ। अच्छा, हमरे घरे में आग लगावे आए हा तू? हम काहे घरे आग लगावे भाई, जवन अधिकार होए प्रधान साहब के नाम हो चाहे। तू घरे घरे जात है, हम जानी थे तोहार कितना नीक के आदत बाटा, हमका जिन सिखावा। खराब आदत हो। प्रधान बतिया सुना, एक हाथ में इतने बड़ा बड़ा रहता, तोका सब पालस पोसत रही है और माई का करत रही। आज 10 साल हो गया गुजर गए और एकरे पहलवे ते नहीं का करत रही, माई करत रही। इतना बड़ा हो गया, लबर लबर ज्यादा जबान चलत बाटे। अच्छा, हाँ, हाँ। तोहार बहुत चलत बा, हमार कम चलत बा। पैसा बहुत लगाए है। का करे, हमें बुलाया। नहीं प्रधान, तुहिन बताओ का करी? नहीं, नहीं, बतावा। और हाँ, इनका कह द्या, जितना बड़ा रहे ने, इतना बड़ा से इतना बड़ा कहे, ओकर दाम, आ पढ़ाई लिखाई के दाम, घूमे टहरे के पैसे जितने दे, सब दाम जोड़ जाड़ के हमका ले लू, ले लू, दे देब, लेत यहाँ। देख ला, तोरे सामने देखत है। अब ऐसे लड़त जा, हम भैया जात ही यहाँ से। चला, नहीं, नहीं। प्रधान जाने ना कहे ना, ई पंचायत ना कइ पाऊ। अरे यार दादा, रुकबे तो। पंचायत ये, चला प्रधान, आवा चली। अरे दादा, इंसाफ करा पहले तब जाई। कैसे जाएंगे? ऐसे चला जाएंगे, जवाई आई बाटे। अच्छा। प्रधान हो, हाँ। अब हिसाब होए। हाँ, दादा, हिसाब यहाँ बदे होए कि जवन न्याय हम देब, सब पर राजी रहबे? हाँ दादा, राजी रहा। प्रधान जी, एक काम करा, अपने रहतबे तू अपने प्रधानी में 1/3 कराइ दे तीनों जने। 1/3 ना होए। कैसे ना होए? कैसे होए 1/3? होए। कैसे होए? एक हिस्सा हमार, एक ही तहार, एक ही हमका पूरा चाहिए। जे उन्हन के जोते बोए प्रधान, जे उन्हन के जोते बोए, उहे उन्हन के खियाए। ए बुढ़ऊ, देखत ही कुछ दिन से मेरे दुआरे ताका झांकी करत रहे, एक आग लगावत है हमरे घरे में ना, हमका पूरा हिस्सा चाहिए। आग नाहीं लगावत हा, सही कहत हा दादा ना, अब बोलू जिन, बताइ देते, दिमाग के खराब होत बा तोहरे ऊपर। तोहरे ऊपर दिमाग हमार खराब होत बाटे। बहुत खराब होत बाटे। अच्छा, सबे लड़ ले, हम सबे जात है फिर गांजा उजा बेचे। नाहीं दादा, तू ही सही बोला। प्रधान, तू बतावा, हम तहार बात ना माने, इनके ना मांगब। ये हमार बात मनबू? हाँ, हाँ, बतावा। हाँ। 2 महीना और चुप रहा। हाँ। ओकरी बाद आइके हम तोहार धिवाई देबै। प्रधान, ई का कनवा में के कहत हा? ओकरी बाद जौन तीन तिहाई में फैसलो कइ देब ना, बदिया में आउब ना, तोहार आधा कइ देबै। ठीक है फिर। ठीक है? हाँ। अरे छुप छुप के करत इशारा हवा, हमनी के कहत आवारा हवा। अरे यार प्रधान, इनके कनवा में तू का बतावत हा? कुछ गलत ना करता हा? नहीं, गलत ना हो, तीन कॉलोनी मांगत रहे, उहे बतावत हा, कॉलोनी आके अपन ले लूहू जब आई जाए तो। दुई कमरा तहार, दुई कमरा हमार, ना है, एक कमरा तहार, मतलब डेढ़ डेढ़ कमरा युक रहे। अरे हम बतावत ही ना। हाँ। हाँ, बतावा, बतावा। बुढ़ाई है, खांसी आवे लागत है। बुढ़ाई गया तो ऐसा करे, हाँ। कि अबकी खेत बारी जब जोत बोई उठाबा, हाँ। अबकी जब कटे ना आषाढ़ में, हाँ। हम और तीन तिहाई बांट जाबा। हाँ। जब मोटुआ के एक हमारे हाँ, एक तो हाँ। लेकिन प्रधान, अबहीं तो कहे तू कि हम तोका पूरा देवाउब। हाँ, ठीक बा। चुनौना बाद। अरे इधर लखा, मोटुआ भुलाया ना। हम भुलाब ना। मोटुआ हमरे में रही। लाई जा, लाई जा, लाई जा, नंदी गाड़ू कौन का लाई जा, हमका ना जरूरत बा केहू के। अब अपन एक रोटी बनाउब और आधी आधी में से दोनों टाइम खाब। हाँ, खाओ, अबकी मौत दिया। पंचायत हम न कइ पाउब भाई, हम जाते हैं। अरे बैठा हो, ये फैसला। भाग जाता है। अपने घर में पंचायत ना कइ पाउतन, चला हाँ बुढ़ऊ, हमरे घर में पंचायत करे, इंसाफ करे, चलन जा हियां से, हमार बतिया मानती है ना? हम तो मानते हैं, तू ना भुलाया बस। ठीक है, तीन तिहाई तार का हिस्सा हो जाए। प्रधान, ठीक है। चैत में, चैत कटे के बाद बंटवाई दे। हाँ, ठीक बा। चला, ठीक बा, चलते हैं। ठीक बा। जय जय राम। नमस्ते, नमस्ते। ठीक बा, जा प्रधान। अब लिहू, मोटुआ के शांति हमार होइ जाए, अब तू हिलाऊ ही। चल बे मोटुआ, यहीं रहा। हाँ, हाँ, जा, जा। अब तोका बताई थे। चुनाव बाद कहा था प्रधान हमका दे का पूरा पूरा हमरे नाम कइ दिए, तब इनका सबका बताई घर में से निकाल देब ना, हेठे ना देब, अगर दुआरे मेरे देखाइए ना, उठा के फेंकू देब, छितराऊ जाइए मेटा इसके दोनों जने यहाँ जौन।